भैया, खाना 50,000। अरे, चला 55,000 दे तो कसम का यार, चला। चला, चला, हुआ। अरे यार, 60 ले हो यार। खोदा यार, खोदा भाई। 65, 65, चला। अरे यार, 80,000। ए यार, हमार तो इतनी वैल्यू बढ़ गई बे, जानते ना रे, 80,000। डायरेक्ट 1 लाख आओ, चला। ए भैया, ए भैया, जा, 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 1 लाख ले ले। हैं? हम तो एकर जानते रहे, शाहरुख खान पर है। अरे यार, लइ लिहा यार। हाँ, कौनो दिक्कत ना आया है। जाई जितना इमरजेंसी रही। अरे, कै हजार चाही तोका यार? कहो, कहाँ चले गए कमवा? 2000, 4000, 6000, कितना चाही? अरे बोलबे, कहाँ कमवा चले का है राजू? समझे? अरे हाँ, दसो हजार तू ले सकत है यार, 10,000, 12,000, जितना तोका चाही ले ले आपन, कौनो दिक्कत ना आया जब, समझे? हाँ ठीक है, कौनो दिक्कत ना आया है। कमवा कहाँ चले गया है यार? अरे दू ठी पागल है ना यहाँ। तो नेप्पल फोन ले ली ना यार, हमको तो वो चिंते ना है ना। नेपाल ना, एप्पल है। हाँ, वो है। और सुना, काम एकदम नंबर एक के होए के चाही, समझ ले। अरे यार, दू ठी पागल हैं, पगलवाए यहाँ, पता नहीं कहाँ से आई गया। अरे हम पागल है, चिन्हत नहीं ना। चला ठीक है, रखत है। हाँ, भेज देबे। चला, 18,000 भेज देत ही, आपे जौन मन के ले ले है। हाँ? ठीक है, रखा। का हो, बोला? कमवा कहाँ चले के है? काम कहाँ चले के है, बतावा? अरे यार, तनिक छुए दे। हम ना जानित। काहे? अपने चलबे का काम है? कौन काम? हट गया। जानते ना रे हो। कब ले आई वाला फोनवा हो? अरे यार, ले का बवा? अरे यार, मटिया बहावे न चलबे आज, जेके ठेकवा ले रहा। कौन माटी? कौन ठेका? अरे भाई, ई तो एक के बैग बदल गया। काहे न बदली, हम कहत ही। कोनो खजाना हाथ लग का बे? नाहीं, कोनो खजाना नाहीं हाथे लागा है। अरे आईफोन लीन है, तू कामे ना चलता है, 18,000 भेजता हुआ है, कहाँ से आए पैसे इतना? अरे यार, पैसा बहुत है, समझे? अरे हमको दे दे 10,000। तू सब के है भाई? अरे यार, ई तो गजब। अबे तार दोस्त के साथ एकरे पहले काम करे चलत रहे। हैं? हाँ। हम ना जानते तोका सबका, पहली बार देखत है भैया। अरे यार, साथे लेबराना कीन है, बताओ तो, पहली बार देखत है। कौन लेबराना? जब देव नाटे स्कॉर्पियो थार खरीदे जात रहा तब। उ सब तो हम कब से खरीद के रखे है घरे। अरे यार। समझा? पैसो कहाँ पाया है? काहे बताई तोका सबका? तनिक एक दान छुए दे यार, कबो छुए ना है ना यार, बड़ा फोन। दूर रहे हमसे, समझे कि ना? हट गया ना कहत ही। अरे यार, देखा था भाई, इतने हम तू गरीब ही हो ये दुनिया में। अब चल, हम तो कामे चली भाई। तोरी केस गरीब के हमारे लिए काम ना आया, अब हट गया, दूरी हटा, तुरंत हटा, हटा। अरे भाई, एक तसला मार दे, फूट जाबे, बता देते, ठेल। कुछ कह ना पउबे, समझे? देखी। हट गया। चल आओ, आओ, चलिए अपने दू जने काम में। जा यार, जा, सपना देखा। अच्छा, फोन कट गया है। ये है काका, आलू नंबर एक खोदत है तू। सब कमवे बढ़िया करी थे हम। ठीक है, खोदे रहा जल्दी जल्दी। का करे गए भैया? ये आलू खोदे गया भाई। यार, तू फरुआ लेके आई है। कौनो बात नहीं ना, फरुआ से खाना जल्दी खाना है राजू। हाँ, खोद दो, कौनो हमको दिक्कत थोड़ी है। खाना। अरे यार, का बटहा बनवा गया है, का जोन फरुआ लेके आया है? तू मजदूर है, हम मजदूर है, जबान न लड़ाए, आपे तू काम करा, हम दू जने आपे काम। चला। जबान की जवाब। वह, अरे यार, इनका कहाँ से पकड़ लाए यहाँ? काका खोदा यार, तू अपन डोले, तू अपन एक एक पकड़ा हो। हम लोग आज इनका भगाए थे, हम दू जने खन ले, फालतू दिहाड़ी दे दे। नहीं खोदा, जब आज दिहाड़ी कहीं ले यार। आप हमू करा पछवाड़ा। तू खोदबे कि लखत है इसे? हम बिने वाले ही ना। तो भरा का सब जल्दी जल्दी। ए, हेमा धरा तसलवा में। बड़काई न लुइया बिने जा यार, तो उसमें नान नान आलू बिनता, बड़काई छोड़ देता है। पाँच डउबे ने केवल का परे हेमा बताओ होता है। हाँ मुंशी। हाँ। काम बढ़िया चलता है? हाँ, हाँ, आलू खुदाई होती है ये। का सो, इनका दू जने के लिए आके आई? कतौ मिलते ना रहन, हम कहे दुनिया को उठाए चली। अरे हम दुनिया फेमस है बहुत लेबर में ना, हमारे कुल काम करी थी यारी बगल के। अच्छा। हाँ। अब का हो, सारी अलुइया काटी डाए है यार, ऐसे खोदी जात आलू? मालिक, काट के सब्जी बनउबे का, हुआँ खड़े अलुई के बनाए देबे का? अरे तो यार काट के बनाऊ, तिही सब काट दोगे अलुइये। कट गए तो अच्छी बात है, काटे के ना होए घरे। यार तोका कहे देना, ठीक ठाक से काम करा करा, फिर इनका से पकड़ ले, अबे मार के भगाए रहे ना। अच्छा मालिक, काटे के ना आने ना? या, एनहु कह दे यार। तो और चलत जे है, ए, ओ। हाँ। चलता काम है, मतलब काम है हमारे घरे। का हो? और चलत जाओ। का कहता है? काम है हमारे घरे। पगलाई गया का? लेबर रहन, कब से मालिक बने चाहता है यार? अरे यार, खुदे ना चिन्हत है का, तोके बताई? समझे हम कहाँ है? अरे यार, तू हमरे हियाँ लेबरई करे रहा, मारे रहे, याद होए तो। अरे जब मारे रहा होबे तब मारे रहा होबे, समझा? अब नहीं मार सकते हमका। अरे हमका आईफोन दिखावत आता है। उहे मऊ दिखावत रहे। ये बता, लेबर हम लाए ढूंढ के, कैसे तैयार है लग जाए? पहले इज्जत से ते ओ रे, हमसे बात न चली। एका तो चुराया ना तू? फालतू ना है। मालिक के? अरे यार, हमरे हियाँ लेबरई करत रहे ने, आज आए यहाँ मालिक बने। चला हो, चलबे कि नहीं? क्या? बताओ ना जाइए यार। 350 देबे, चला, चला बे, 300 देबे कहाँ? 300 ना, 400 देबो, आओ चला। ए! भैया, जौन दिहाड़ी पाई जाए, मैं का छोड़ के चला। एक बार, एक बार। रेट ना खोया, बता दे। एक बार। काहे का? हम बांध के मारब अगर एको जने गया तो। का बांध के मारबे, बताओ तो है। चला हो, जब कामे न करे, तू कितने पा? तू कितने? 350 तू होबे ना? अरे 300 पे ही हम। अरे चला यार, 400 देता ही, हमारे साथे चला। दिमाग खराब ना करे, बता देते, होश में रहा। ए, तू होश में रहा, समझे? ए, हाथ में मत लगा। ए, काहे का? अरे, का मोबाइलिया दिखावत है बार बार यार? झगड़ा न करे, हम कमो न करब, कमो न करब ना हम। नहीं, हम तो करब। ए, 400 टोपी दे, टोपी दे हमार। अरे यार, तू 500 ले कर आई, चला। हाँ, हम 500 देबे। ए, मालिक, ए, खाना हो, आलू खाना। ए, 600 मालिक। चला। चला। अरे यार भैया, तुझमें का करे, खोटा पूरी आलू ये ले जा हमारे। ए, ए, ये बता, आलू हम लगवाए साले नहीं, ये पूरी आलू दे देबे? अरे दे दे। हाँ, हाँ, ठीक है, खोटा भैया, खोटा पूरी आलू ले जा। भैया हो, चला, अरे यार, चला जाए, आलू ये ज्यादा हमको कहता, तन खाइए दे दे। चला, ए, बंद करो, चला। ए भैया, ये तनी अलुइया ना, 1.5 बीघा पे और है हमरे। एक महीना खोदा कोल्ड स्टोर में जमा करा जाए लगे। पूरी दे देबो। अरे यार, चलन तो सब महीना महीना दे 20,000 रुपये तनख्वाह। अरे हे, चल भैया, चल। आ, चला, चला, चला। ए, हे, सुनो, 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 सुनो। का बा? ओका 25,000 रख लेते हैं, चला अलुइया हमारे। ए, यार भैया, 25,000। ए, हट जा यार, ए। अरे यार, 50,000। ए भैया, खाना 50,000। अरे, चला, 55,000 दे तो कसम का यार, चला। चला, चला, हुआ। अरे यार, 60 ले हो यार। खोदा यार, खोदा भाई। 65, 65, चला। अरे यार, 80,000। ए यार, हमार तो है इतनी वैल्यू बढ़ गई बे, जानते ना रे, 80,000। चला, डायरेक्ट 1 लाख आओ, चला। ए भैया, ए भैया, जा, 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 1 लाख ले ले। हैं? हम तो एक जानते रहे, शाहरुख खान पर है। मजा आ गया, फंस गए ना? ए, तेरा फंसाओ क्या है? ओ, कहते बड़का भैया, आएँ? कुछ एडवांस दे दे यार, घरे भेज दी पैसवा। किस एडवांस? अरे यार भैया, हमका तीन जने के लिए ना जाता है काम करावे 1-1 लाख पे। हमारे पास भैया कोनो काम वाम ना है, बट हम सब तोका उसने लिया चलते ही बस। अब दिमाग जिन खराब करे, अपना का है, एक दिन के 1 लाख का सैलरी है। ना भैया, ये सब कुछ ना आया, ये सब भाड़ा पे ले रहे कपड़ा वपड़ा सब। अरे यार गजब यार, ये मारे हुआ 400 रुपये हाथ धोवा दे हैं। तो अच्छा चूतिया बने ने यार। मारा गिरा के इनका हो जाए सही है भाई। ए, छुई लेबर ठिकाए नहीं का जान ले। हमको चला काम दे जाने, अपने का एक दिन का सैलरी 1 लाख है। हम तो कहते हैं इनका फोन छोड़ ले, जब तक पैसा ना देंगे 400-400 रुपये दिहाड़ी, तब तक इनका फोन ना देंगे। काहे का? का काहे का? हमारे सबके 400-400 के नुकसान कराया, बता देता ही। अगर एको जने छुअत गए, ठिकाए नहीं का जान ले, हम तो ऐसे साथे कामो ना जावे का। अच्छा, मान लो जैसे ना छुए तो ठिकाए। ज्यादा बोलता है तू। का ज्यादा बोलती, वैसे बोलता है तू। हमका से पहले दिहाड़ी दे। दिहाड़ी कुछ ना बा। मारा बाबा। काहे ना दिहाड़ी दे। ए, मोबाइल निकाल इनका तो। निकाल दी। काका, मोबाइल निकाल। हट गया, का तही? तो का वही हम वो क्या किया है? हटी गया है। निकाल ले मोबाइल। निकाल ले। लेता ही हम। दोनों निकाल रहा है। कहा तो छोड़ दे। कहा छोड़ दे? रह दे, किस्त बाकी है, ओकर तोहिन भरबे। का हम भरब? ट्रैक, चला, ए, ट्रैक ला कर दिए, ला कर दिए, ट्रैक कर दिए, तोहिन लगे पहुंची हैं। अरे जा काम करा आप। बेच दे मोबाइल के, पैसा मिल जाए तब तक। दे दे कहत है। ना मिले।